हमरे बुढ़े सुबेरवे गए हैं, अबहीं तक आए नाई। लागत है कि समधिन हमरे पंडित का बलाए के साइत वाइत बिचरवावे लागी। हे, वह आवत तो है। बच्ची, ए बच्ची, एक लोटा ठंडा ठंडा पानी ले आओ तो, तहार बाबू आई गए। का भा बुढ़े, समधिन जल्दी के दिन साइत धराए दिहीं का गौनवा के? काव कही अपने मलकिन से कि समधिन कही है कि हम भिखारी के बिटिया गवन न लाइब। बोलो, आखिर काहे नाई बोलत हो? आखिर में हमरे बिटियवा त जाए, गौनवा त सर सामान हमही कहिया जुटवे जुहावक त है, तो बताओ काहे नाई बतावत हो? हे मलकिन, भुलाए जाओ, भुलाए जाओ बिटिया गवन दिए का। का भय बुढ़ऊ, का भय? काहे ऐस कहत हो, का भय? अपने सब जने गरीब हई, अपनी बिटिया का गवन न जाए, बहुत गरीब हई हमरे सब जने। जानी लियो बुढ़ऊ, मारी चिंता टेंशन ते हमार परान निकरत है अब। समधिन किहाँ गयन, खटियो पहिया नाई हम्मे बैठे दिही, दुआरिन से खड़े खड़े लौट आयन हम। काहे यस किही समधिन? समधिन कही कि तोरे सब जने बहुत गरीब हो, दान दहेज हमें कुछ न दिहो, एक पैसा न दिहो, तोहरे बिटिया के गवन न लेके आइब हम, अपने बेटवा के दूसर बियाह करब जहाँ दान दहेज मिले। अरे ये मोरी मैया, अब का होए दादा? जवन देही पहिया तामा पीतर दुई ठो चार ठो जेवर गहना रहा, कुल बेच बिकिन के अपने बिटिया के बियाह गवन कई दे रहन। अब हमरे लगे कुछ ना बचा, अब कहाँ से अपने बिटिया के बियाह करब ददई? अब का होए दादा? तन पेट काट के चार ठो जेवर गहना बनवाए दे रहन बूढ़ा तुहे खरती कि कहिया बुरे वक्त पहियर हमरे कामे आए। ओह कुल बेच बिकिन के बिटिया के बियाह कइ दिहन। अब का होए ददई, हमें बहुत चिंता है बूढ़ा, लेकिन अब का करी दादा? हम्मे नाई पता रहा कि हमरे घरा वाले इतना लालची बाटे। ला एक जने के लगे फोन कइ के पूछी कि हमार बाबू तोरे घरे गए रहे और तहार अम्मा हमरे बाबू के बेइज्जती कइ के घरे पठई दी। तहार अम्मा इतना धन के लालची है, आखिर में हम गरीबे के बिटिया होई, इतना हमरे दान दहेज नाई है, तो कहाँ से हमार बाबू दिए? अरे बुढ़ऊ, अब तो हम ना जियब दादा, हमें बड़ा टेंशन बाटे। टोला मोहल्ला के मेहररुआ अब तो और ताना बोली मरिहे कि इनके घरा वाले बियाहवा तो कइ लीन, लेकिन गौनवा नहीं ले गए, बिटियावा के छोड़ दीन। हमरे बिटियावा के जियब भारू कइ दिए है। और सयान बिटिया ज्यादा दिन बुढ़ऊ घरहू राखब नाई ठीक बा। आखिर मैया कहाँ बियाह गौन करा जाए दादा, अब का होए बुढ़ऊ? हे भगवान, हम्मे अपने बाप महतारी के दुख नाई देखी जात है। काहे हम्मे यह गरीब के घरे भेजो है कि अपने बाप महतारी के ऊपर हम बोझ बन जाई? आखिर मैया हम्मे भेजबे के हो रहा, तो बेटवा बनाई के भेजे होते हो कि अपने बाप महतारी के सहारा बनित, बोझ ना बनित भगवान। हमरे मलकिन के फोन आवत है, ला उठाई तो। हेलो। गोड़ धरित है। खुश रहो यार। आखिर बताओ ई, तहार माई हमरे बाबू के केतना बेइज्जती किही? चिंता ना करो तू, सब कुछ ठीक होइ जाए, लेकिन थोड़ा टाइम दियो हम्मे। काव ठीक होइ जाए जी, काव ठीक होइ जाए? तू तो बड़का घर का बेटवा हुओ और हम गरीबे घर के बिटिया होई, एक किसान का, एक मजदूर के घर के बिटिया होई। हमरे साथे साथे के सब बिटियन के बियाह गौन होई गए, अपने अपने घरे चली गई, एक एक लड़का का महतारी होई गई। और हम इतना दिन से 5 साल होई गए अपने नैहरवे महिया बैठी है, अपने बाप महतारी के तो नाही, लेकिन टोला पड़ोसी के बोझ बन गए हन कि बियाह गौन होई गए, गौनवे नहीं ले जाते। टोला मोहल्ला में मेहरारू सब खुसुर फुसुर करत ही। यही के मारे हमार बाबू गए रहे तोरे घरे कि हमरे बिटिया गौनवा कब लेके अइबो, और तहार महतारी हमरे बाप कहिया भिखारी कह के, गरीब कह के भगाए दी कि हम गरीबे के बिटिया गवन ना लाइब। का शांति होई जाई, बताओ ई? आखिर ई बताओ, तू हमार गौनवा लेके चलबो कि ना लेके जाबो? हमरे साथे बियाह किहो, ऊ झूठ है। सात फेरा लिहो, ऊ झूठ है। सात चुटकी सिंदूर लगायो, ऊ झूठ है। बताओ जी, हमार गौनवा लेके जाबो कि ना लेके जाबो, कि जौन तहार अम्मा कहिए तो उहे करबो? कहित है यार, थोड़ा हमें टाइम दियो, सब सही होइ जाए। कुछ झूठ नाई है, सब बात सही है। और हमहू कहिया सब याद है कि तोरे साथे शादी किहे हन, सात चुटकी सिंदूर लगाए हन, सात फेरा लेहे हन, तो सब बात सही है। सब रस्म रिवाज हम निभाइब, तोहार साथ कब्बो नाई छोड़ब। एक जन्म नाही, सातों जन्म हम, तुही हमार मेहरारू रहबू। तोरे सिवा हमरे जिंदगी महिया केउ नाई आए, लेकिन हमें थोड़ा वक्त दियो ई, तुही हमार मेहरारू रहबू। तोरे सिवा हम आपन शादी कब्बो नाई करब, तोरे साथ हम हमेशा रहब। अहि रे मोरी मैया, बूढ़ा वह रिश्ता तोड़ा चाहत ही और बड़कऊ देखो ई केस चपक चपक अपने मेहरारू से बतुआत है, हमार जान हमार बेबी कही के कि गौनवा लेके आइब। काहे ना बतुआए भाई, उमर से कुउमर होइ गया बाय, तो काहे ना बतुआए? मेहरारू के तो दर्शने नाई भय। छोट भाई के बियाह होइ के, गवन आइ गे, मेहरारू आइ गे, बढ़िया बना बनावा खात पियत हैं, तो दूसरे का सुख इन्हें देखि नाई जात है, तो काहे नाई अपने मेहरारू से चिपक चिपक के एक एक घंटा बतुआए जेठानी जी से दादा। रखत हई जी, तू हमसे कहत हो कि इंतजार करो, और हमसे इंतजार होए नाई, और बाप महतारी के दुख हमसे देख नाई जात है, तो जौन हमसे बने, तौन हम फैसला लेब अब। काव करी, काव ना करी, हमरे तो को समझ महिया नाई आवत है। वहर हमार मेहरारू परेशान है, यहर हमार अम्मा मनती नाई, इन्हें धन का लालच है, इन्हें दहेज चाही, और हमरे बस के कुछ है नाई, काव करी। वहर हमार सास ससुर परेशान है, अक्को हमरे समझ महिया नाई आवत कि तो यह कदम उठाई। नानी हमार कहत रही कि भैया हो, तहार अम्मा बहुत लालची है धन के, और बिना धन के गवने लइके न अइहैं। तो यस करो तो आपन मेहरारू लइके भाग जाओ और बहरे कमायो खायो, वहीं रहो, कि तो वह कदम अब हम उठाई। जाई जल्दी बूढ़ा से बताई। का बताई बहिनी, आज 3-4 दिन बीत गए, हमरे बुढ़ा खाना नाई खाते, उनके रात भर उनके नींद नाई आवत है, मारे चिंता के मारा। अब कहाँ अपने बिटिया के बियाह गौन करब, हमरे पास कुछ नाई बाटे। और गाँव जवार के आदमी सुन पइहैं तो इतना ताना बोली मरिहैं कि काव कही। सबसे कहत रहेन हम कि अपने बिटिया का बहुत बड़का घरे बियाह गौन किए बाटेन। अब वही गाँव वाले जान पइहैं तो ताना मरिहैं, कहिहैं मिल गए धोखा कि अरे वो बड़का घरे बियाह। का बताई बहिनी, हमरो नाई नींद आवत है, लेकिन अब कैसे बताई आपन धोखा। आज हम दोनों हाथ जोड़ के भगवान से विनती करित है, हे भगवान, गरीबे घर मा बिटिया ना दिहो, दिहो तो धनी घर मा दिहो, गरीबे घर मा ना दिहो। काहे से भगवान गरीबे घर के बिटिया का बसर ससुरारी में नाई होत बिना दान दहेज के। अम्मा, हे अम्मा, तहार बिटिया ससुरे जात बा, विदाई न करबू? आय, आय, बिटिया, कहाँ जात हो बच्ची? जात है अपने ससुरे। बिटिया के बाबू, हे बिटिया के बाबू। का हुए मलकिन? देखत या बुढ़े, बिना ससुरार वाले के आए हमार बिटिया ससुरे जाती है। ए हमार बच्ची, अबहीं तोहार माई बाबू जिंदा है, तुहें कहूँ जाए के जरूरत नाई है। अबहीं तक हमार बाप महतारी बहुत सहिन, टोला मोहल्ला वाले ताना मारे, लेकिन अब हमरे बाप महतारी कहिया ताना बोली सहे के कौनो जरूरत नाई बा। अबहीं तक हम चुपाई मारे रहन, सहारा मइहाँ रहन कि हमरे ससुरारी वाले हमार गवन लइके जइहैं, लेकिन अब वो सहारा टूट गए। हमरे ससुरारी वाले वह लायक नाई है। यही नाता बाबूजी, हम अपने आप आपन फैसला लिहन है, अब हम खुद ससुरारी जाइत है। वह सब तुहैं रखिहैं ना बिटिया, भगाए दिहैं अपने घर से। काहे से तू गरीबे के बिटिया हो, यह कहिहैं ई बाप महतारी कचाए गए रहे, धक्का मार के बिटिया को भगाए दिहैं घर से, यही नाता उठाए ली झोरा चली आई ससुरारी। कहा नाई है अम्मा, ससुरे मइहाँ केतनो के ताना बोली मारे गरियावई, तो सहि लेब ओका हम, लेकिन नैहरे मइहाँ के ताना बोली मारे, तो हम नाई सह पाइब। यही नाता अब हम फैसला ले लिहन अम्मा, अब उनके सब चाहे जस हमरे साथे करिहैं। अब हम वहीं जाइत है, अपने ससुरे जाइत है, वहीं अब हम रहब अम्मा। चुटकी भर सेंदुरवा के बिन माई जिंदगी बेकार हो, इहै सेंदुरवा रे माई जिंदगी के आधार हो, इहै सेंदुरवा रे माई जिंदगी के आधार हो। हे बिटिया, अबहीं तक तो तुहैं रोकत रहेन कि ना जाओ बिटिया, ना जाओ, लेकिन आज तुहैं कहित है कि जा बिटिया, अपने ससुरे मइहाँ, अपने ससुरारी मइहाँ बहुत खुश रहा बिटिया, तुहैं हम यह आशीर्वाद देइत है। हाँ बिटिया, तोहरे बाप महतारी गरीब है, यह आस के सिवा कुछ नहीं है कि अपने बिटिया कहिया दइ दिए। लेकिन हाँ बिटिया, तोहर बाप महतारी तोहे आशीर्वाद देत है बिटिया, जाओ अपने ससुरे मइहाँ बहुत खुश रहो हमार बच्ची। हाँ अम्मा बाबू, हम जात है अपने ससुरे। हे हमार बच्ची के बाबू, चली गई हमार बिटिया, आज तो हमार घर सून होई गए। रो ना, इतने का तो शुक्र समझो कि आपन बिटिया बहुत हिम्मती है। ससुरे वाले ओका नाई लेके गए, गरीब समझ के छोड़ देइन, लेकिन हमार बिटिया खुद हिम्मत कई के अपने ससुरे गए है अपने हक के लड़ाई लड़े खातिर। इतने का तो हमहू निश्चिंत हई, अपने बिटिया कहीं अच्छा संस्कार देहे हई। हमार बिटिया हर दुख तकलीफ सही के अपने ससुरारी मइहाँ अपन दिन काट ले।